चचा। हाँ बच्चा। लो मिठाई खाओ, हमार लड़का विदेश से पढ़ के आवत है। वाह भैया। वही खुशी में बाँटित हन। ठीक। अब आशीर्वाद दो, खूब बिल्कुल नौकरी पाई जाए लपलपाई। दादा पाए लागी। अरे दादा, मिठाई खाओ लो, लड़का हमार विदेश से पढ़ के आवा, आशीर्वाद दियो, नौकरी लाग जाए। बस, बस दादा। भैया नमस्कार। भैया ये लियो, मिठाई खाओ, लड़का हमार विदेश से पढ़ के आवत है, आशीर्वाद दो, नौकरी पाई जाए। केहका फोन मिलाई, बाजार के गा है उधर रोड के साइड में। अच्छा, ढोलुआ का। हेलो भैया ढोलू, हाँ, अरे बाजार गयो है? अच्छा, अच्छा, तो ऐसा है, अब हमार लड़कवा आई उधर चौराहा पे हम बैठाए लायो। नहीं, नहीं, वो विदेश जौन पढ़त रहा, वही लड़कवा। हाँ, कौनो साधन से आवत हुई। आए? चौराहा पहुँचे वाले हो? तो ठीक है, तनी 10 मिनट रुक जाओ भैया ना। अब वो आई तो का बैठा के लाए घर तक छोड़ दो भैया, तार बहुत बड़ा मेहरबानी हुई। अच्छा, ठीक है। बप्पा केका भेजिन ना यार, कोई नजर ही नहीं आवत है। ई नहीं हुए यार, चाचा नमो ने बताई ना, चल के पूछ ले कि चुंगई लड़का तू ही हो। यार आधा घंटा होइगा, अबहीं नजर ना आए, बप्पा केका भेजिन ना यार। ये चुंगई लड़का तू ही हो? हाँ, हमीन हुई। अरे, कब से हम तो कहीं थे, कहाँ रहे हो? अरे, हम आधा घंटा से खड़ा हन, तो का, चलो, चलो, जल्दी चलो, जल्दी, जल्दी चलो, चलो। भैया, बइकिया देव, हम्मे चलावे के न, हम 10 साल होइगा चलाए ना, हमार बहुत मन करत है चलावे के। यार, तू चलेबो तो चुंगई चाचा गुस्सइहैं। टेंशन न लियो, हम बात कर लेबे उनसे, चलो घरे चलो। ठीक है, लो चलाओ। रुक जा, पेशाब कर ले यार 1 मिनट। जाओ, जाओ, कर लो भैया, कर लो। का भैया, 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 का भा, का भा, का भा? का भा भैया? भैया, भैया, का भा भैया? बोलते हो ना है भैया? ए भैया, भैया, भैया बोलते ही ना है। भैया, ओ भैया, चाचा फोन कर लागत है। डॉक्टर साहब, लड़का के हमरे का भा, कुछ पता चला? लड़का तोहार बिल्कुल ठीक है भैया, ले जाओ घरे। ठीक है डॉक्टर साहब, ठीक है। प्रभु, हमरे एक्कै लड़िका 11 साल के रहा तो ओकर महतारी छीन लिहो। आज पढ़ लिख के आवत रहा, रास्ता में पता नहीं का अचानक होइगा, लड़का के बोल ताहत नाई सुन पायन। लड़का हमार बेहोशे पड़ा है। अब आपे कौनो कृपा करो प्रभु, आपके लीला बहुत अपरंपार है। बप्पा, ओ बप्पा। भैया, ठीक हो? हाँ, ठीक। खुश रहा, खुश रहा भैया। अरे वाह भगवान, हमरे जिंदगी में बड़ा सुकून मिला, हम जाए के बहुत खुश भयन। ठीक हो मने अब? ठीक। का होइगा रहा तुम्हें रस्तों में? का हो रहा? कुछ तो नहीं, हम ठीक तो हन। मने ठीक हो? हाँ, ठीक है, बस मुड़िया तनी नाचत है। मुड़िया नाचत है? अरे वाह, ठीक आई जाए, चलो अब तोहार इलाज कराई देब हम। हाँ, और चलो तनी घुमाए ले तुम्हें, बहुत दिन होइगा ना, तोरे साथे टहरे नाई है हम। हाँ, आज हम बहुत खुश हन। चलो तुम्हें घुमाए लाई खेत आपन, और चंगुआ खेत, मंगुआ खेत और ढकेलू के खेत वही है। अब आपन होइगा, अभी बहुत दिन नाई गयो है, है ना? तो चलो घुमाए लाई। भैया, हाँ। देखा था, इहो खेत ढकेलू का है। देखो कितना बढ़िया लाही लाग है। हाँ, देखियो। अब आगे चलो। देखियो, ई हुए आपन। हाँ, एका बवायन है, ई सब अपना। ई सब अपना करे लागेन खेती। हाँ, अब आओ चलो तुम्हें बगीवा दिखाई दी। बहुत दिन होइगा बगीवो में नाई गयो है। हाँ। वही में खेलत रहे तो बगीवे में। छोट रहे हो तब सभे गाँव के लड़किया यही में खेलत रहे। अब वहाँ कोई ना आवत है, बहुत कम लोग आवत है ना बगिया में। देखो कितना घास लाग गा, यही में खेलत रहे सब है। तब जौन है मारे रहा, ओके चंगुआ खतवा टूट गा रहा, तब 2000 रुपया लइ गए ना लगाए को के दवाई करन है, यही जगहवा हुए, याद आवत है? का भा भैया, फिर तबीयत खराब है का? चले जा बुड्ढे, निकल जा यहाँ से। चलो घरे चलो, तो बताई, हम नाहक ले आए, तो यहाँ लायक बात ही हम कौनो मेर तो ठिकाने रहा। चले जा यहाँ से। भैया, का होइगा? अरे दादा, जवन कनपटा मारिस कि कनपटा सुन्न होइगा। आज हमार लड़का आज तक हमरे ऊपर हाथ नाहीं उठाइस, आज जड़ दिन लागत है के ऊपर भूत के साया है। अरे दादा, भाग भैया से। तोका भूत पकड़े है। अरे दादा, भूत बहुत करियर पकड़े है लड़का। हाल है चच्चा, क्या पकड़ाया हो? अरे भैया, बहुत परेशान है लड़का, हमरे भूत पकड़े है कौनो बहुत करियर। कौनो तांत्रिक जानत हो तो बताओ। तांत्रिक? हाँ भैया। तांत्रिक तो हम जाने। ओए, ओए। कौनो तांत्रिक जानत हो तो बताओ, हम बहुत परेशान है, ओए, ओए ना करो। तो कैसे मिले हो आप? अरे हमार लड़का आवा है परदेस से, तो ओका लइगन घुमावे, जैसे भैया ओके दवाई भी करायन, घुमावे लइगन, जैसे रास्ता में ओका भूत पकड़ लिही, तैसे भैया। बस तो बहुत सही आदमी तोरे लगे आया है। ओए, ओए। आइगा, आइगा भूतवा, आइगा। अरे यार, हम भूत भूत से नहीं डराए थे, चाचा भूत उठा के यूं पटक दी था हम। ओए, ओए, का समझा हम मैं? अबही तक तो छटकत रहे, नहीं डराई था। अब का भा? अरे सुन, बताई, सुन, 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 सुन। अरे कौनो तांत्रिक जानत हो तो बलाई दो भैया, नहीं लड़का हमार बौराई जाई, भूत बहुत करियर पकड़िया है। ओकर तो हम तांत्रिक बुलाए का, अब उन्हें पकड़वाए, पटकवाए थे, बोली, ओए, ओए। कहाँ है भूत? कहाँ है भूत एकरी माँ का? अगवा बोलो गुरुजी, अगवा। अघोरी बाबा की जय हो, अघोरी बाबा की जय हो। जय हो बच्चा, जय हो। भूत यहाँ हुआ? ना, ये तो भूत के बप्पा हुए। भूत? हाँ। अरे यार, बापो पूत हियाँ कहाँ इकट्ठा होइ गए? ओ लड़कवा के बप्पा जका भूतवा पकड़िया है। अच्छा, अच्छा, भूतवा कहाँ है? अरे गुरुजी, भूतवा वो है। बच्चा, तू सभे पकड़ के वका हियाँ लाओ। पकड़ के? हाँ। हमरे बस के ना है, पकड़ के हमरे बस के ना है बाबा। अरे यार, लेके आओ, हम अरे बाबा, हम ले आई, बताओ करे का है? अरे तू लेके आओ, ए चेला, पूजा के पूरा सामान लगाओ। जी गुरुजी। यही? हाँ, यही लगाओ, यही। लाइट, लाइट बाबा, गुस्साओ ना, ये हरामी है ससुर। हाँ, लेके आओ जल्दी। बस कहीं पकड़ दे रहा ना। हाँ, पकड़, हम पकड़। भैया, चलो। बैठो, बैठो, बैठो। बैठ जाओ, शांत हो जाओ भैया। कौन है तू? मैं नहीं बताऊंगी। चेलवा, ये ऐसे ना बताई, मार मंत्र तो। गुरुजी, कैसे मारी? सड़सिया तो आश्रम पर भूल आए। अरे उल्लू, सड़सिया से कोई मंत्र मारत है बे? कर छोड़ते रह गए, हम मारी थे। अगड़म बगड़म दुगड़म दुबगड़म दुमगड़म दुबगड़म दुम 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 फूक। ई का किहिस ससुरऊ नहीं के उड़ाई दिहो। अब गुरुजी तू ही तो कह रहा फूक। भैया, कुछ आराम मिला? अरे जा, जा, एका तो बहुत बड़ा संघारी पकड़ी है, ये तो संभाल लेबे। नहीं गुरुजी। एकरे लिए स्पेशल मंत्र मारे के पड़ी। बाबा, आय। यानी करियर मंत्र मारो, हमार जियरा बहुत धकधकात है। अब से बहुत जबर मंत्र मारे जाइत है। अरे बाबा, एक भाग जाए भूतवा। मंत्र मारे जाइत है जबर बच्चा, तनी भर राखो सबर बच्चा। सबर है बाबा, सबर है, मारो। मारी? हाँ। लागत है फर्क नहीं पड़ा। काम नहीं की, रुके रहो। अब से होई जाए का है हरियर मंत्र मारित है बहुत करियर।